अरे सरवा, अरे सरवा, कौन है? चलत ही यार, मामा बुलाए हैं, वैसे डिग्री कॉलेजवा में एडमिशनो करवाई लेब, अब छुट्टी भा बाटे कुछ दिन के, अब वैसे आपन मिलू जुल लेब, दुइ एक दिन रहू लेब मामा के यहाँ। कमरिया करेला पलाप, जिला टॉप लागेलू। ये सरवा कवन है उखड़ब लाठी लइके? अरे सार होए कौन यार, छीमी उमी आपन रखावत होए। चलिए। जिला टॉप लागे। सरवा का जिला टॉप लागत है यार, सरवा 4 बीघा पहले सारन छोड़ देहन, बसे गए, हियाँ सारन एको गाड़ी मोटर ना आवत बा, पूरा गाड़ी के पसीने मुड़े भइगे। अब चलत ही बस पूछब सारे से। अरे यार, सरवा यार, लाठी उठी तानत है यार। ए भाई, सरवा में पागल लागत है यार। सरवा तो उतना ही है। केहू आवत हो, एक साथ हो जाए ना, सरवा लाठी उठी तानत है, हमें मार ओर दे, बैठ जाए कुछ देरी। सरवा। आज अगर आइ जइहें तो ऊ मार मारब, ऊ मार मारब, ए हगि मूति मरिहें। का समझे हैं हमका लइ जाइ पउबे? आई है जीव लइ जाइ, जीव लइ जाइ, आई है तो एका ध्यान दइ है। ऊ मार मारब, ऊ मार मारब, हगि मूति मरबे। आई है, ये जीव लइ जाइ। आवा देखी थे, कैसे जीव लइ जात है। मजाक समझे है का? चूतिया समझे है? अरे भाई, लाठी मार दे, मार बाद कैसे लइ जइहें जीव? मने अफलातून समझे का? हैं? अफलातून समझे का? अफलातून तू होबे अपने लिए, हमरे लिए ना होबे। कवन ई बैठा बा? अरे सरवा, तू हमरो में लखत बा। यही तना है जियरा ले आई बे। अरे सरवा, का पक्का था यार ई? ई तो सार आदमी है, ई कहाँ जीव ले आए? ए ससुरा के तो मारब चार लाठी डेढ़ होइ जाई। बताइ देत ही, अगर जीव ले आए होबे, तेका बताइ देत ही, ऊ मार मारब। नाहीं मानते हैं। आवत ही। आवत ही, अजुए के मारे तू एकदम सही होइ जाबे, पूरा एकड़ी तोहार निकल जाए। लाठी। यमराज होबे, अपने लिए होबे, हमरे लिए नाहीं है। हमार जीव हमार है, समझ गया कि नाहीं? अरे सरवा लाठी लेके देबे। अरे आवत बा। अरे सरवा, अरे सरवा, कौन? अरे भैया बचावा। अरे। No, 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 no. अरे सरवा केका खेदे बाटे, केहू देखातो तो नाहीं बाटे। सरवा गिर गया। अरे माई रे। सरवा हमका लागत है मेंटल है सरवा, केहू पटबो तो नाहीं के है। सरवा हिमेल भागत बा, गाड़ी के नसियो तोड़ डाले। चलिए भू। अरे के मारे। कहाँ भाग के जात है? भाग के तू जाबे कहाँ? हमार जुआ यह ले। अजुए के मारे तोहार पछवाड़ा सब लाल होइ जाए। तू आ यह झूले। ए, तेरी की ये। तो तोहरे जैसा, नहीं देखा ऐसा, हम तो तोहरे जैसा नहीं देखा ऐसा। बहिया में इनके गजब सुरती। सरवा का बताई, अन्नी कौनो पगले से भेटाई गया। ये भैया, ये भैया, ये भैया, यहाँ, यहाँ, यहाँ। बहिया में इनके गजब सुरती, बड़ा जलीदार बा तोहार कुर्ती। ए भैया, ए, ए। हाँ, का, का, का? यार भैया, हाँ? ए, भरोखन वाले गाँव हम जाए, भरोखन। अच्छा, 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 भरोखन, भरोखन। हाँ, हाँ, अच्छा, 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 अरे, चला, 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 दिखाइए, आवा, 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 चला, चला, आवा, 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 हे, हे, पहुँचत है कि? देखत हा? हाँ। बस यही जंगल तक बा ना, हाँ। ओकरे बाहर भरोखन है। आवा, आवा, आवा। अरे, अच्छा, एक काम करबा? का भैया? रच के यहीं खड़ा रहता। हाँ। रच के हम शौचालय के ले, शौचालय। रच के पानी वानी पी लेत। अरे, अरे। तहूँ खातिर ना, शौचालय के पानी लेता। अरे यार, शौचालय के पानी यार, इतना गंदा जो है तू यार। अरे नहीं, सुना। हाँ। अरे, अरे, तोका भरोखन जाए के बा ना? हाँ यार, हमें छोड़ देते हैं। चला, अच्छा, चला। अच्छा, चला। चला। चला, कुछ दूर, चला, चला, चला। आवा, आवा। आवा, आवा, बस, बस, बस। अब बस केवल 5 मिनट इंतजार करा, हम शौचालय कइ के आई है। ए भाई, ये रतिया में पहुँचाए दे यार, तब जा यार। अरे, खड़ा रहा, अच्छा, 1 मिनट खड़ा रहा ना, 1 मिनट। हम आई गए। जल्दी आया। बहुत जल्दी आउब, बहुत जल्दी। जल्दी आ भाई। अरे तहूँ, मतलब तोहूँ खातिर शौच का पानी लेके आओ। अरे शौचालय का पानी भाई, जल्दी। अरे आवत है, जल्दी से आवत है। अरे बाप रे। वो चला गवा। चली यार, यहीं बैठ लेई। बस 1 मिनट बैठब, अगर ना आए ना, तो हम वैसे चला चलब। चली, कौनो गाना वाना गाई, तब तक के ना आए सर। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चले उ कमरिया हिलाई के। अरे, अरे, का बोलत बा? क्या हो? क्या है भैया? क्या? बुता दे, छोड़ दे। कहाँ जाई भाई? अरे, केहू आ हो? अरे भाई रे, बाटा हो। अरे यार, मैं एक मिनट शुरुआत में मिल गया। पागल बौरा, ये सारा चूतिया बना के छोड़ दे, वो बुता दे गले में। मामा!